लुलिया मांगे ले लुलिया का, मांगे ले लुलिया तोहरा जैसन छोटवा भतार मांगे। दादा हो दादा, ई त साइकिल निकलवाइ लिहेस, हम जात अपने दादा से साइकिल निकलवाउब। दादाजी, दादाजी हो, करियवा साइकिल निकलवाइ लेहे बा, हमहू निकलवाइ दे। ऐसन बा, तू जा वहीं से सीख ले, तब तोहू निकलवाइ देब नया। ठीक बा दादाजी। ए, सुन, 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 इधर आओ, इधर आओ। का बा दादाजी? तोहनी दोनों के शादी हम 2 महीना बाद करा देतानी। दादाजी, हमार सदिया काहे करवाउबा? करियवा कराए दो, ओकरे मेहररुआ से हम सीख लेबै। अरे दादा हो। अनूप भैया, जितनी क्रीम पाउडर लगाए के एकदम सुंदर सुंदर गोर गोर लड़की रहत ही ना, कुलिन का शादी एकदम बकलोले लड़किया से होत है। हाँ यार भाई। हमें एक बात का डर बा है। का भा? हमें लगा तो तोहरो शादी एकदम सुंदर है लड़की से होए। हाँ यार, कैसे? अरे तू कोनो बकलोला से कम है यार? अनूप कुमार भैया की बात बताई। बतावा यार। अरे यार, मेहररुअन आजकल के बहुत कामचोर होइ गए हैं। कैसे? अरे यार, जब से शादी में कूलर, फ्रिज, एसी, मिक्सचर मिले लगा बा है, पतियन के कौनो सेवा ना करी है। हाँ यार। हाँ, जब कही तो चटनी पीस दे, कही जा मिक्सर बा पीस ले, और जब कही तो तनी गर्मी लगे पंखा हऊ की दे, कही जा कूलर बा चलाई ले। बतिया तो सही कहे। अरे यार, तोके हम कह देंगे बताई, अब हम कजली से रच्चो नहीं बतियाई, तोके यकीन नहीं होता ना, मत यकीन कर। अच्छा रुका रह, पवना से पुछवावत है, ले पवनवा। हेलो, हाँ, अभी कजली से ना बतियात, अब मोटकी से बतियात है। कलिया लिया गया सूर्या बाईपास पे, फुल्की और छोला खियावत रहा। हमहू कहे से चलबे, हमका नाई भाई, हम ई सब में ना जाब, तहीं जो। कहत नाई चल, हमका ना, हम ना जाब। फुल्की पानी खिया सब बाइक से लिया गया घुमावे दिव्या वाटर पार्क में घुमावत। भोसड़ी के हमार बेइज्जती करउबे? का करब? हमार का इज्जत रही है?